का भा हमरे बेटौनन क हो? भूख के मारे बेहोश होइ गए हैं, और का भा? भैया, ए भैया, उठा यार। अम्मी, खाना रह गया। रुका रे भैया, सब खाना मिले यार तोका। का भा, पैसो के व्यवस्था भा? नाहीं यार भैया, पैसा के व्यवस्था ना होइ पाए। का भा, काहे व्यवस्था ना भा पैसा के? अपने गाँव सेठ लगे गए रहे, हम कहे, "भैया, हमका 1 लाख रुपये की जरूरत है, जल्दी दे दे।" कहेन, "तू दरुआ आदमी यहाँ, तू मान ला दारू पीबा त केहू चिन्हते ना, तोका हम दे दी, कल हमका ना चिन्हे तो।" भैया, हमका भगा देन, देहेन ना पैसा होए। गेहुआ सींचे ला होई का काका? सींचे ला भा, मुला यहाँ समय सींच देबे ठीक रहे, देखा झुरात है आरी बगल कुल। हाँ। कहो काका, के अटे गिर परा है यार, हमका लगा चक्कर आ गया है का ओकरे? आवा देखा जाए तो। तो अपने गाँव कल्लू बहने यार, काका दारू पी के पड़ा है। एकदम यार बदबू मारत है तो। एक काम करा काका। का? इनका उठाओ, चला घरे पहुँचावा। अरे यार भैया छोड़ा यार, पे खाए मस्त है, हमरी बस के ना है ना। काका हमार तो है इंसानियत के नाते फर्ज बनता है, जाने पी के पड़ा है तो इनका घरे तक पहुँचाए दीन जाए। तुहूँ यार दरुहा के चक्कर पड़ा है, पी के पड़ा है, पड़ा रहा है, भाग चली घरे आवा चली। यार काका तू समझत ना, चालू रोड है और कौनो गाड़ी वाला चढ़ाए दिस ना एकदम पापड़ बन जइहें ये। यार भैया पी के मस्त है, हमरे बस के ना है ना, तू लइया पहुँचा, हम चलती अपने घरे, साफ बात यह है। उठा। चदरवा का कर जाए बे, चदरवा। कौन चदरा? हट। हियाँ पी के पड़ा है, चदरा हेरत है, सोफा पहुड़ा है जाना। उठबे? पैसा निकाल बे, जाबे सर। हट। गैस पैसा। उठबे? माँ, पैसा ना निकाल। पैसा ना निकालत ही। अरे। चल घरे। चला। घरे ना जा, ठेका चल, ठेका। खड़ा ना होइ पावत है, फिर ठेका जाबे, पहले चला घरे। हाँ माई, ठीक है सब, आपे बतावा। हाँ, ठीक है सब। ए, चल बे। रुका माई, रखत हई फोनवा तो। है ना, ले भौजी, इनका सम्हारा। दारू पी के सड़की पड़ा रहेन, हम देखे थे, हमके पहुँचाए दे, नहीं तो कौनो गाड़ी वाला चढ़ाए दे ना, तो वहीं परे रहिहैं ये। का करी भैया, इनसे हमार जू उबिया गया, इनका रोज रोज की है आदत होइ गया है। जब देखा तबे जइहें चौंक लइहें, चौंक के अइहें, हमका गरियइहें, मरिहें, लड़कियों को मरिहें। और घरे में एक दाना है ना, बतावा हम का बनाई खाना होना। गदेलन हमार सब भुखान है। अम्मी, भूख लाग, खाना दे दे। ई बतावा, तू तो दारू चौंक के आए, लड़किया हमार भुखान है, का उनका खवाई हम? अरे भगवान! मारा। अरे! ले चल इनको पैर में बांधत बताई हम। एक काम करा भौजी, गदेले भुखान है, पहले जा कुछ बनाए के इन्हन खवावा। का बनाई भैया, घरे में एक दाना नाय बाटे। गाँव के मनई हमका उधार देत देत परेशान होइ गया हाँ। हमार जौन गहना गीठी रहन, उहो बेच के लइ गयन, दारू पी लेहन। बे, पहले ये बता, त दोनों मिला हमका पेड़े में बांध के त नाजायज मनसेधू बोलत है, मटर गश्ती करते, खोल। देख ले भैया इनका, आज इनका रोज रोज के ये ड्रामा होइ गया है। दारू पी के अइहें, लड़किया के सामने हमका उल्टा सीधा बोलिहें, गरियइहें, मरिहें। अरे तो इनका दारू पिए से रोका करा ना। का समझाई भैया इनका हम, इनका हम समझावत समझावत थक गए, इनका हमेशा के ये ड्रामा होइ गया है। तू ही कुछ उपाय बतावा। त कोनो गुरु है का बे? आय? त गुरु है कोनो जौन समझावे हमका? कल्लू है, पहले तू होश में रहा। अबे साला कुत्ता, खोल। फालतू जिन बोले, एक काम कराओ, चलो भौजी बताई हम। चल बेटवा। कैसे खोल दे हमका? का हो भैया, बतावा। जैसे हम कही भौजी वैसे करत, इनका दारू छोड़िए। ठीक है भैया, इनका दारू छोड़ावे खातिर जैसे जौन कहबे हम उहे करब। तू पहले जहर पिए के नाटक करा। कैसे जहर पिए के नाटक करब भैया हम? अरे तू पी ले खूब ढेर के पानी। हाँ। उन्हीं के सामने झूठ मूठ के उल्टी करा। हाँ। वो जनिए जहर पिए हैं, ओकरे बाद जौन होए हम देख लेब। चला ठीक है, ऐसे छोड़ दइहें दरुइया? हाँ, छोड़ दइहें। चला ठीक है, इहो कइके देख लेई। का हो, काहे बिना हमका हियाँ बांध देहा पेड़वा में? शराब पी के सड़की पड़ा रहे, समझे? तोका उहे लिया के हियाँ बान्हे हैं। खोला यार। खोला यार। इतना बड़ा नशेड़ी ना है ना यार, जितना तगड़े तू बांध दे यार पेड़े में हमका। अरे ना है, तू नशेड़ी है ये ना, पी के यार मेहरारू के मारत है। चला मुँह धोवा पहिले। आराम से बे, उतरी नहीं है। ए, का भा तोका? हाँ? सुना, का भा? ए, का भा भैया, इनका का भा हो? तोरे शराब के लत से परेशान होइ के ना, जहर खाए लिहीं। अरे यार, अब का हो यार? अब का होए, तोहार मेहरारू मर जिए, तोहार लड़किया अनाथ होइ जइहैं। अब तोहरे लड़के के करे देखभाल? अब तोहरे जैसे शराबी से के करे अपने बिटिया के बियाह है? अब तोहार मेहरारू रही, अपने बेटो को कैसे व्यवस्था के खियावत पियावत रही, अब का करबे तू? हाँ यार, बात तो सही कहा था। हमरे मेहरारू कुछ होइ गया तो यार, हमरे लड़के बच्चे के देख रेख करे? बतावा यार, हम दारू पी के आई यार, अपने इतना नीक मेहरारू मारी पीटी, उल्टा सीधा गरियाई यार। अब का करी भैया? अरे तो का हम बताई यार भैया अब। भैया कैसन हो यार, जुगाड़ करा भैया, नहीं हमरे मेहररुआ कुछ होइ जाए, का करब हम भैया? देखा, रोवा जिन यार, रोवा एक समय ना बा। इनका बचावे के तो इनका अस्पताल लिया चला, लेकिन भैया 1 लाख रुपया लागे। 1 लाख रुपया यार? भैया, 1 लाख रुपया हम कहाँ लाउब भैया? मने जहर खाए के पैसा नहीं ने। दारू पिए के पैसा है? अब भैया, कतो से यार जुगाड़ करी, काढ़ी पैसा मिल जाता है। हाँ, कतो मधु लाग है ना, काढ़त है जौन। यार भैया, यार भैया, आप कुछ करा यार। एक काम करा, भौजी के जौन गहना होए, उहे बेच ले। सब ओकर बेच के भैया दारू पी गए यार। अरे जल्दी करा, नहीं 30 मिनट के समय है बस, समझे? का करी भैया, कुछ बतावा यार। एक काम करा, गाँव जा, पहले मांग के आवा। हम जाते ही, हम कुछ भी करब, हम जाते ही। जा जल्दी, उठा, आवा। जुड़ा हो मुंशी? हाँ सेठ, जोड़ लीने। कितना भा? सेठ, अबकी चावल के 2,20,000 भा। अच्छा, और गेहूं के? गेहूं का अबे ना जोड़े सेठ। अरे तो कब जोड़बे यार? जोड़ देब सेठ, से जोड़ देब। अरे यार, ये तो कब से कहत हा तू। सेठ, चावलो के पैसो मिल गया है, 2,20,000। तो का करब हम? एका लइया बैंक में जमा कइ के आवा। भैया सेठ, हमार मदद करा सेठ। कौन मदद तोहार करी हो? हमार मेहरारू जहर खाइ लिया सेठ, 1 लाख रुपया की जरूरत है भैया बस। हम पैसा वैसा ना दे पाउब। नहीं सेठ, आपे गाँव के एक आखिरी उम्मीद है, जौन सबको हेल्प करता सेठ, हमरो हेल्प कर दे सेठ। अरे तो सबके हेल्प कइ दी थे तो एक पदे करी, तू तो निकल गया शराबी, हैं? आज तोका हम पैसा दे दी, कल चीन्ह के इनकार कइ दिया हमका। नहीं सेठ, हम आपके पैसा जितना रहे पाई पाई चुका देब सेठ। ना, हम पैसा ना दे पाउब। नहीं सेठ, ऐसा जिन करा सेठ, दे दे यार, नहीं मेहरारू मर जाए माँ सेठ। अरे यार, मेहरारू बहाना लइ पैसा लइ जा भाई, पी ले। नहीं सेठ, सही में यार, झूठ ना बोल दे सेठ यार, हमका दे दे सेठ यार। पैसा वैसा ना मिल पाई, यहाँ निकला। अरे यार भैया सेठ, अरे निकला यार। तू लइ जा, पैसा जमा करा। चला आएंगे। अब का करी यार, कहाँ से बचाई अपन मेहरारू? भैया लम्बरदार, भैया लम्बरदार, हमका 1 लाख रुपया दे दे। 1 लाख रुपये? तोहका केथा की जरूरत पड़ी है 1 लाख रुपये के यार? भैया, हमार मेहरारू जहर खा ले है भैया, जल्दी दे दे यार, उनका बचाव जरूरी है यार। अरे यार भैया, पैसा देख तो दे देइत यार, पर तू शराबी मनई पी खा के बराबर कइ देबे, लौटाए पउबे ना। नहीं भैया, हम आपके पैसा सब चुकाए देब भैया, जितना ले भैया, लेकिन जल्दी करा मोर भैया यार। यार तोरे जौन खेत बारी रहन, उहो बेच के दारू पी गा है। हाँ भाई, अगर मेहरारू गहना होए लायक हमका दइ दे तो तोका पैसा दइ दी। भैया, मेहरारू गहना ओहना जितना रहा सब भैया बेच ओच के दारू पी गए भैया यार, दे दे, हम आपको सब पाई पाई चुकाए देब लंबरदार। लंबरदार का घंटा पैसा दे, जौन कुछ रहन सब बेच खाया है। हाँ भाई, एक काम करा, या तो जहाँ रहत है ओका हमरे नाम कइ दे, तोहका पैसा दइ दी। लंबरदार भैया, ओका तोहरे नाम कइ दे, हम रहब कहाँ यार भैया, बताओ, हम तो बेघर होइ जाब, हमारे लड़के बच्चा कहाँ जाइए भैया, हमार हेल्प कइ दे लंबरदार। हाँ, पैसा ना है भाई यार, हटा, दिमाग खराब करे भैया यार। हमार मेहरारू सीरियस है भैया, लंबरदार। बतावल, हमार समय इतना गिर गया है कि हमरे गाँव वाले हमार केहू हेल्प नाहीं करत हैं। जिंदगी में जितने हम दारू पी गए, सही से अगर उतना हम बचाए के रखे होइत तो हमरे मेहरारू का आज इलाज हो जात, हमारे लड़के बच्चा अच्छे से पढ़त लिखत होतेन। हे भगवान, का करी अब हम? का भा हमरे बेटौनन को? भूख के मारे बेहोश होइ गए हैं, और का भा? भैया, ए भैया, उठा यार। अम्मी, खाना दइ दे। रुका रे भैया, सब खाना मिले यार तोका। का भा, पैसों की व्यवस्था भा? नहीं यार भैया, पैसा की व्यवस्था ना हो पाए। का भा, काहे व्यवस्था ना भा पैसा के? अपने गाँव सेठ लगे गए रहे, हम कहे, "भैया, हमका 1 लाख रुपये की जरूरत है, जल्दी दे दे।" कहें, "तू दरुआ आदमी यहाँ, तू मान ला दारू पीबत के चिंता ना, तोका हम दे दी, कल हमका ना चिन्हे तो।" भैया, हमका भगा देन, देहन ना पैसा होए। अरे, थुआ ना पे और केहू खिया मांग ले होते, ज्यादा समय ना बा अब। भैया, लम्बरदार लगे गए रहे, हम कहे, "लम्बरदार भैया, हमका 1 लाख रुपया की जरूरत है, दे दे भैया।" लम्बरदार कहेन, "बतावा, खेत बारी सब सारे बेच के दारू पी गया, कहाँ तोका हम पैसा देई भैया?" हमका लात मार के बाहर ठेल देन। देख ले गाँव के हाल, बुरे वक्त में केहू केहू साथ ना दे, समझे? तू बताओ, मेहरारू गहना बेच के दारू पी डाया, सारा खेत बेच के दारू पी डाया, यह झुग्गी तोरे पास बचा है। तोहका चाही खूब मेहनत करी, कमाई धमाई जाए ना, लड़के के अच्छे स्कूल में पढ़ाई, पढ़ लिख के नौकरी पाई जाए, तनी तोहरे स्थिति सुधर जाए, समझे? लेकिन तब तो जौन घरे पउए बेच के दारू पी डउबे, तोहका गाँव वाले काहे को पैसा ना दें, जानता है? जानता है, तहार लेके औकात है, देख ना बा। भैया, आपे का तो पैसा के जुगाड़ के हमरे मेहरारू के बचा ले भैया, हम जिंदगी में तोहार एहसान कबो न भूलब। तोरे मेहरारू के बचाए सके, लेकिन एक शर्त है। कैसन शर्त है भैया, बतावा, हम माने के तैयार है तुरंत। तू कमाबे धमाबे, अपने लड़के के पढ़उबे, तबे हम बताउब। भैया, बिल्कुल हम कमाब, मेहनत करब भैया, दिहाड़ी करब, लेकिन हम अपने लड़के बच्चे के जरूर पढ़ाउब भैया। बतावा का करे के है? तोका दारू छोड़े के पड़ी। भैया, कसम खाए का दे, हम दारू कबो हाथ न लगाब, दारू कबो न पियब। अरे, कहे तू कह देता, मान ला फिर पिए लागे तो? यार भैया, हम अपने बच्चन कसम खाए थे, दारू ना पियब भैया, सही से दारू कबो हाथ न लगाब, सही से भैया, बस बचावा कैसन जल्दी तू बस। चला ठीक है भौजी, उठिए, जहर ना खाए हैं। आय? ई तो तोका सुधारे बरे ऐसे करे, समझे? अगर सोचे सही सही खाए ले होती तो। भैया, हम बर्बाद हो जाए, जान ला, हम गाँव देश में मुँह देखावे लायक रहित न कबो। सब हमका जान ला, ताना मार मार के हमका मार डालते नहीं है। कहते हैं, "बताओ, इतनी नेक मेहरारू पाए रहा, मारा दारू पी के ओका मार डाला।" हमारे लड़के बच्चा का करते हैं भैया, सही सही यार। चला अब रोवा जिन, बस सही से रहा, कमा और लड़के बच्चे के अपनी देखभाल करा। ठीक है, हाँ, हम राशन का जुगाड़ करते हैं, तू खाना बनाओ, मेरे गदेलन भूख लागा है। चलते ही हम घरे भौजी अब। भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद इनका सुधारे खातिर। अरे ठीक है भौजी, अब गाँव के हैं तो इतना मदद कराई चाहिए। चंपा, हमका माफ कर दे चंपा, तू, हम दारू कबो न पियब। चला ठीक है, सुधर जा, वो ठीक है। बतावा, घर में राशन ना, हमार लड़के ऐसे सुबेरे से भुखान घूमत हाँ। चला ठीक है, हम कबो दारू हाथ न लगाब, सही सही कहती चंपा। चला ठीक है, और तनिक ढंग से अब कमावा मा, हमार लड़कियन पढ़ावा ढंग से, ठीक बा कि नहीं? ना, ना, सही कहा दिया तू। पहले जा राशन वासन जुगाड़ करा, उन्हन का खाना कुछ लावा बनाई। हम जाते ही लावे। चला बेटवा, कुछ देखा तो सब।